भैया। ना दिया करो इसे। हाँ भैया। भैया, आप एक छगड़ा लाइए, तभी आपका वीडियो लाइक और फॉलो करेंगे सब। अच्छा, छगड़ा लाना पड़ेगा भाई लोग, देख लीजिए अभी। छकड़ा तेरे पास है ना, काम होई ना पाई तुम्हारा। लावा जाई यार, छकड़ा भी लावा जाई। तो हमें सबका ऐसे सपोर्ट करो सभे और बढ़िया बढ़िया वीडियो बनावा जाई। हाय भाई लोग, नमस्ते। तो आप सब जान गए होई हम का करे आए हैं यहाँ। हम आए हैं खेत देखे, खेते में वीडियो बनावे। तो अगर हमरे चैनल को सब्सक्राइब ना करे हो तो सब्सक्राइब कर लो। और यह आप सबसे बतावा चाहित है हम, तो यहाँ आना खेत देखे गन्ना का, तो आप सब भी देख लो गन्ना के खेत कतरा बढ़िया लागत है, हरा भरा है। और आप सब लोग हमें सपोर्ट करो ऐसे, और आप सबसे हमें आशा है कि हमें सपोर्ट करत हो आप लोग, पर ऐसे ही सपोर्ट करते रहो हमें। तो आप लोग का दिखाई दी हम अपने गांव के खेती। अभी बहुत लोग काम करते हैं वहाँ, देख सकत हो काफ़ी दूर पा हैं। और अभी हम सभे चलित है, उधर सुशील भाई बैठा हैं, उनसे भी बात करित है, देखित है वो का कहत हैं वीडियो के बारे में, कस लागत है उनका। तो हमरे साथे ऐसे सभे जुड़ा रहो भैया, और वीडियो लास्ट तक देखो। तो चलित है सुशील भाई के पास, पूछित है, उन्हों कुछ बोला चाहत हैं, बोलें। सुशील भाई। हाँ भैया, बताओ। का बोला चाहत हो, बताओ। तो भैया, हम गर्मी से बहुत परेशान हैं। अब दूसरे में हम, तू हमें परेशान करत हो। तो का लागत है तुका, हमार सबके चैनलवा सब्सक्राइब करिहैं सभे कि ना? चैनलवा सब्सक्राइब घंटा करिहैं। अरे, कोनो लड़की के होत, कोनो छकड़ा होत, तो तोहार लाइक होत, और तोहार लाइक और सब्सक्राइब कोई ना करी भैया। देख लो भाई लोग, सुशील भाई कहत हैं कोई सब्सक्राइब लाइक नहीं करते, तो आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि हमरे वीडियो का लाइक और सब्सक्राइब करो। अगर नए हो तो फेसबुक पर लिंक भेजा जाता है, मार्टिन व्लॉग सर्च मारो और लाइक और सब्सक्राइब करो और शेयर भी करो। देख लो, दिवाकरो बगली में बैठा है, इन्हों कुछ कहा चाहत हैं। करो इसे। हाँ भैया। भैया, आप एक छगड़ा लाइए, तभी आपका वीडियो लाइक और फॉलो करेंगे सब। अच्छा, छगड़ा लाना पड़ेगा भाई लोग, देख लीजिए अभी। छकड़ा तेरे पास है ना, काम होई ना पाई तुम्हारा। लावा जाई यार, छकड़ा भी लावा जाई। तो हमें सबका ऐसे सपोर्ट करो सभे और बढ़िया बढ़िया वीडियो बनावा जाई। तो का लागत है सुशील भैया, अबहीं ना हमार सबके वीडियो वहाँ देखिहैं? देखो भैया, हम जौन बताए बिल्कुल ओरिजिनल बात बोले। अरे, वो तो है। और जब तक आप लइबो ना, तब तक काम होई ना पाई। तो आप लाओ, तब पे काम होई। देखो भाई लोग, सुशील भाई वैसे बोलते हैं, अब अपने सभे एमेर बोलिहैं तो दोसर क्या सपोर्ट करी? तो आप सभी से हाथ जोड़ के निवेदन है कि हमरे चैनल का सब्सक्राइब करो और लाइक, और वीडियो बढ़िया लाग होई तो कमेंट में ज़रूर बतायो, और ऐसे ठीक ठीक वीडियो बनावा जाई। तो फिर मिलब भाई साहब अगले वीडियो में।